कुछ ना बोले, हम चुटवा चला गए, हम उठा के कौन हो हमरे? बॉस, कहूँ तेल ओल डलवाबो कि खाली हथवे मारे जान चलो। पहले कैली पूजा, सबसे पहले पूजा। हे माता जी, एतना बिक्री हो जाए नवरात्रि महिया कि हमार दुकान पूरा भर जाए। यही कामना है, यही नाते डेली दुई अगरबत्ती हम लगाइत है। माता रानी, यह नवरात्रि में एतना बिक्री हो जाए कि एक फटफटिया मोटरसाइकिल हमहूँ बुढ़ौती में ले आई। यही नाते से जय हो मैया, जय हो, जय हो। आहा, बड़ी परेशानी है। एक तो लड़कियन का पढ़ावे के सबसे बड़ा ये टेंशन यह रहत है, अपने कुल्हे करे के बात है। अरे आज हमार नौकरवा कहाँ गए? ये घमालू, घमालू, ये घमालुआ! हाँ मालिक। कब से बाहर गए? अरे मालिक है, कुछ सामान वामान लगाओ रहे ना उनमें अंदर। कनवा लड़ी पेला रहा तो तुरे, सुनत काहे नहीं फटाक से? अरे मालिक, तब अपने कह रहे हो कि लगा दो सामान वामान, तो हम लगावे बाज रहे हैं, तो हम का करी? पंखा चालू कर। चला मालिक। चला मालिक, 6 महीना से तो काम करते हमरे यहाँ, तोका अभी नहीं पता कि कौन बटन से चालू होता है। मालिक, लाइटिया चला गए। लाइटिया चला गए? हाँ मालिक। ए, यह परेशानी है। ए, ठीक है, एक गिलास पानी लाओ मैं कत्ती। एक गिलास पानी लेके आओ। मालिक, मालिक। हाँ, का भाई? अरे, वो कजुआ लाए कि बदमवा लाई? मारे में तमाचा झौरिया जा तो काजू बादाम का तो इतना महंगा है काजू बादाम की ना, जा चीनी लेके आओ हाली से। प्यास के मारे यहाँ गला सुखा जाता है, तो वहाँ काजू बादाम देखे। अरे घमलुआ, कहाँ भरे? आए हम मालिक। अब वजन हम मालिक। अरे ते बौरावा, अरे इतना बुढ़वा का करे जरूरी ना रे, अगर तनी भर चीनी मांगे रहे। तो मालिक अपने को चीनी ले आओ, अरे चीनी। बिसलेरी, बिसलेरी लेके जा, फेंको। लेकिन उठो, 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 उठो। तब का मालिक, पनिया अरे सादा पानी लाओ, 20 रुपया का लागत है, तुम्हें नहीं पता है। इतना किरण, चल, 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 सादा पानी लेके आ। बड़ा कंजूस मालिक है दोस्त, सब समझ में आवा। ई 6 महीना से हमरे लगे रहते, लेकिन एकरे इतना चिल्लाई होत है कि जौन काम करे के यहाँ इनका कोड समझायो हम, तब्बो एकरे नहीं पता आवत है कि लेके आओ हाली से। का इनका ऊपर गए है, मालिक। लाओ हाली से रे। का भाई, कुछ दिक्कत है का? नहीं मालिक, नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं, कुछ नहीं। ला, चीनी, चीनी ला। निकालो मालिक। एकदम से, एकदम अकेले करे होई नहीं। हथवा से निकाल के तनी भल्ला धरे से ही। हाँ, ए। ज्यादा तो नहीं मालिक? अब मार देबे, अब आओ, आखिरी हो, आओ। अपने कहा था, तनी भल्ला, तनी भल्ला, ज्यादा लाइन तो कहा रहे, ज्यादा है। तनी भराओ। हाँ, तो यस कहो। ए। कुछ ना मालिक, हम यानी चुटवा चला गए, हम उठा के चुटा ना हो, हमरे कम मिल जाते, तोरे कम मिल जाते, देख नहीं पा रहा कि चुटा के का कुल खवा देबो हम ऐसे। तो हमें लागत है मालिक गवा अंदर। हाँ, ठीक है। गर्मी मालिक, पंखवा तो चलत ना है। बेना हाँको। मालिक। हाँ, का भाई? जैसे हम एक ठो बात कहबे रहे। बता। बड़ा बढ़िया बात है। तो बताइबे। तो बताए थे तो हड़कियावत का हो मालिक? तो बताओ हाली से ना। जैसे हम कहा रहे ना हाँ, बता। कि गर्मी कुछ ज्यादा है। हाँ। हाँ? हाँ। तो तनी जैसे लाइटिया उटिया नहीं रहत है कबो कबो। हाँ, हाँ। काट लेत है लाइटिया, लाइटिया कौन भरोसा? लाइटिया के तो दिक्कत है। तो हम सोचन ना इन्वर्टर एक ठो धराई देते हो। Inverter, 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 inverter मालिक नहीं लागत है। हैं? अब मारे रुपया खर्चा हो जाए ना, दे रहा। इन्वर्टर लगवाई है। देखत ना हो कि हम बिसलेरी पानी नहीं पीत है, यही नाते सादा पानी पीत है कि रुपया ज्यादा बैठना तो तू इन्वर्टर के बात करता हो। तो हम जानते हैं कंजूस है ये हो। का मालिक? दोबारा ई जबान अपने मुंह पर लायो ना, मैं नौकरी से निकाल दे, मारब बहुत ज्यादा, तू जाने रहे। नहीं साहब, हो गए। अरे, हमरे रोजी रोटी के सवाल है साहब। अच्छा, ठीक है। ठीक है। बेना रख दे, रख दे ना। हाँ। हमार छतवा कहाँ है? लाओ तो। छतवा मालिक, हाँ। छतवा, छतवा सामान में। हाँ, ये दे। हाँ। देखा, इधर, इधर लपेट, ठीक से लपेट। दे सुन। हाँ मालिक। हम जाइत है उतरौला। हाँ। सामान लाओ दे, पूरा सब खाली खाली होइ गवा है। सामान खतम हो गया। अब नाहीं लेबे तो खाली नाहीं रही, भरा रही जब अरे वही रोज रोज बिकात है। वही के व्यवस्था में जाइत है। हाँ, ठीक है? हाँ। नवरात्रि न कराए गए मने को दशहरा मेला। हाँ मालिक। ठीक है? हाँ। तो वहू में यहाँ सामान के कुल जिलेबी उलेबी वाले लेके हाँ मालिक, जिलेबी वाले ज्यादा ले जाते हैं। बाद में न तो आई गए दीपावली, हाँ। तो सामान फुल चाहिए। मालिक, बम ले आयो। हाँ, हाँ, सब ले आए, सब ले आए। लड़को खूब खरीदे। ठीक है? हाँ। अगर केहू अइहैं, तो कौनो ऑर्डर दिहैं, तो का मान जाए। ठीक, ठीक, मालिक। ठीक है? ठीक, ठीक, ठीक। ई ना, अगर कहूँ तनिक भर देखे ना, अगर बुराई के, अगर कौनो ग्राहक आए हमसे शिकायत कीस, तो फिर तो अरे मालिक, चला जाओ अपने दुकान है, दुकान जानब। हाँ, ठीक है, ठीक है, अच्छा, तो हम जाइत है। ठीक है? ठीक। अच्छा, ठीक है। जल्दी, जल्दी निकलो, निकलो। बड़ा कंजूस मालिक है यार, अबहीं आज जान पाएन। अरे इनका तो का बताई, वो गिलास काटे लायक है मलिकवा, कि वहू का जाने, गेटैया ना कटे। और हमरे का तो उजियार बना करो, लइटिया हम मलिकवा के लइटिया ना है। हे प्रभु, हे प्रभु, हे हरि नाम, पंखवा चालू करो, हम आराम से बैठा। हाँ, देख तो चलत है। हाँ, अब बैठे तो मोची ताव धइ के। हाँ, लाड़े में बड़ी गर्मी है दसवा। ये फंस गया। हाँ, अब आवे जे का आवे को सामान लिए। बॉस, कहूँ तेल वेल डलवाबो कि खाली हथवे मारे जाए लंबा लंबा? पहले इस दुकान को लूट लो तो। आवा जाए। खड़े हो। खड़े हो उठकर। का भे, बताओ, का भे? का चाही? का चाही? इसे खाने बंद करो। चलो चुपचाप हाथ उठाकर कोने में खड़े हो। तो कहा थे हाथ ऊपर कइके खड़ा हो, तो हाथ ऊपर कइके खड़ा हो जाए, वैसन ना कुल्ले कुल्ले के भाग जाए सामने में। लेकिन यार मालिक कहेन ना, केहू कुछ कही तो ऑर्डर मान लिहो, माने के पड़ी। ऑर्डर ना माने तो अब मलिकवा आई तब सठियाई अब। ठीक है, ठीक है, खड़ा हो जाते हैं। खड़े हो। और तुम लोग जल्दी जल्दी सामान उठाओ, जल्दी सामान उठाओ। हे प्रभु, हे प्रभु। हे हरि राम कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, ये क्या हुआ? गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा, लेंटी, ये देखिए। आज तो हम खूब बेचें सामान, लेकिन हमरे एक चीज समझ में नाहीं आवा कि गत्तवा तो खैर बेच गए, लइ गए। समझ में गल्लवा महकी के हमको रुपयवा निकाले से, तो रुपया ऐसे ही कहीं रुपया को नहीं मालिक दे सकता है। हाँ, तब लइन गवा है। हाँ, वाह रे वाह, आज मालिको खुश होइ जइहैं बेचन है। आओ तो मालिक आज खुश होइ जइहैं, अपन सामान, आज हमरो पगार डबल होइ जाई भैया। बैठे जो, अब तो कौन टेंशन है। और आ जाते दो चार ग्राहक ऐसे ऐसे तो मालिक सठाई जाते। बड़ी गर्मी है, कोई ग्राहकवो ना आवत है। ऐसे आ जाते दो एक ग्राहक को तो ठीक है रहा, मालिको कुछ फायदा हो जात। खैर चलो कौनो बात नहीं। बड़ी गर्मी है यार। ए, झुलुआ। मालिक, आइए मालिक। अरे। नहीं मालिक, सो ना रहे मालिक। चल, पलंग में। जा पानी लेके आओ, हम सबको बहुत घाम लाग है। बेटा, जा हाई से पानी ले आओ। ठीक है, मल्ला ही चला इसमें। ससुर मालिक भाई, जब जब आवत है कहूँ, तब खाली पानी, खाली पानी। सामान वामान तो लदाए दिए ना, अब लेके आवत है पिकअपवा पर हियाँ। ए झलुआ, कहाँ मर गए रे, नाई पनिया लेके आए? लाइथ मालिक, लाइथ, लाइथ मालिक। भरे गिरसवा तो धोवे लागे ना मालिक। अच्छा। हाँ, तो हम धोए ली ना, तो फिर वो करती है पे। अब तनी चुप शांत। अच्छा, कितना बेचो है आज? मालिक, आज खूब बेचेन। आज बिक्री बढ़िया भय है ना? बहुत बढ़िया बिके। चलो ठीक है। सुनबो तो आपो खुश हो जाबो। आवत है, ओकर पैसा दिए है ना? हाँ, हमारे सामान वाला आवे तो देख तो करबे कोई। हैं? पैसा कहाँ है? पैसवा? हाँ। ये फंस गया। पैसवा? हे प्रभु। पैसवा जो बेचो सामान आपको खा लियो, कहाँ पैसवा है? और सुबेरवा वाला जो बिक्री वाला है, पूरा हम लेके दे रहे हैं, का हो? तो हमें पैसवा लिए करो, हमें तो कहो रहा कि जौन जे कही, जौन ऑर्डर मान लियो, हम मान लेना, वैसे वैसे हम पैसवा, हम का जानी पैसवा। तो मने सामानवा दे तो पैसा नहीं पाए? पैसा ऐसा ना है बीसू। वो हमें कहिस, हाँ। कहिस कि आवा पहुँचा, कहिस कि खड़ा हो। हाँ। हम खड़ा हो गए। हाँ। मालिक का करी, आप कह रहे हो ऑर्डर मान लो, चाहे जौन कही तो हमें माने के पड़ा। कहिस खड़ा हो जाए, हम खड़ा हो गए। देखम कैसन रहे? हे, देखम खूब कुल हट्ठा कट्ठा जवान है मालिक। अच्छा। हाँ, तो अगर बूढ़ थोड़े रहे हम। मालिक। हाँ। वो लिहा रहे। बंदूक? हाँ मालिक, बंदूक, बंदूक। अरे तो तू नहीं चिन्ह पायो? मालिक, रुको, और बात है मालिक, वहाँ का बात? लिहा तो रहे कुल। हाँ। अब हम देखें, लेकिन हम कहो कि ऑर्डरवा माने के में चाहे जौन लिहा रहे, कहिस कि कोनो खड़ा हो जाओ, हाथवा ऊपर कर कर। हाँ। हम आराम से गए, खड़ा हो गए, हमें का करे के रहा? हाँ। हम खड़ा हो गए। अब आए दुइ तीन मिलाई, गत्तवा तो ऐसे लेके चला गए, हाँ। और गत्तवा तो ले गए। हाँ। तो गल्लवा को क्या नहीं का करे खोलत रहे। अब हमें नहीं पता कि गल्लवा खोलेन तो काव काव ले गए, कोई गल्लवा ले गया है लेकिन मालिक। अरे बउरहू, तुहैं इतना नहीं समझ में आई कि मने ग्राहक मा और डाकू मा फर्क न समझू। डाकू मा फर्क न समझू। मालिक, नौकर मालिक, डाकू मा, हाँ? बताओ। ए मालिक, ऐसा है हाँ। कि नौकरी करी थे, ठीक है? हाँ। अब जौन कहो जौन हम माने, हाँ। हमारे कौन गलती है? अरे जब धन तो पैसे घर लुटा, तू घर लुटाई देबो तू। मालिक, हाँ, बोल। ऐसा है हाँ। कि लाले बढ़ाओ तू हाँ। और तुहार नौकरी, ठीक है? दुनिया बहुत लंबा चौड़ा है, हम नौकरी करे रही तो, हाँ? ठीक है? अब जाए थे। चल, चल, निकल, निकल यहाँ से, निकल। हाँ, जाए थे। चल। और दोबारा हेरे ना हम। जा, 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 भाग। हाँ, जाए थे हम। बिलाई गेनी, बताओ, ऐसा नौकर राखे कौन फायदा रहे? तो कहो कि हम चलाए वहां से, अब ना आए हो तो पूरा दुकनिया हमारी लुटाई दिया। हाँ, बताओ, हमारी समय भिखार के दिस, एक एक पैसा बताओ, हम बिसलरी पानी नहीं पिए, सादा पानी पियत रहे, कबो काजू नहीं खाए ना। हे प्रभु, हे प्रभु, अरे हमार नौकर मारी समझ कृष्ण जगन्नाथ प्रेमानंद, दोबारा कहूँ अगर दिखाई पड़ जाए तो मैं गला में पानी आ गया, गमछा भी खुल गया मेरा। जौन चीज तो हम बहुत अच्छा की सकता हूँ, बताइए।